जवन लहसुन परा बा सारे क अबकी कुछ समझे में ना आवत बा। एका कहे रही मट्टी के तेल एक सिरकम का कहतिन बनावत बा। एका आए रही खोदे, ससुर भुलाई गएन, हमें लागत खुरपा। अब का करी, कैसे खोदी एका, हमरे ना समझ में आवत। हमें लागत बा दंतवा से उचारे के पड़े का एका। का हो रजनीश भैया, यहाँ का करता, आलू छीलत हा? यहाँ राल चुअत है टपर टपर, हमार चला के आम तूरा कहूँ तूरा जाए। आम? हाँ। का होया मुआ? अरे राजू, टपर टपर कहिया से राल चुअत ब्या। जो ना कहत रहन चला तूर ले कहूँ वहाँ से। हम भा देखा आम उम तूरे ना जाब यार। नहीं भैया, चलाओ चल यार। हम यार जाब ना यार। हमरो मना कहत रहा, मेहरारुओ के मना कहत रहा है, तेही लिए हम कहन कि रजनीश भैया तू का हेरत है कब से, और तो हियाँ आलू छीलत रहा। आलू ना, लहसुन उचारे जा रहे हैं। अच्छा, लहसुन, अच्छा, हाँ, चटनी वटनी बनावे के ताईं। हाँ। अच्छा, ये बताओ, अमवा केकरे के में तुरब्या? अमवा यार, अपनो फरा बा, तो अपने में न तूरा जाए, दूसरे के हम तूर लीन जाए। यार, चोरी करे ना जानी हम यार। अरे यार, चोरी ना करे जाते है, चोरी कई के आदमी तब चोर बनत है। यार, हम चोरी ना कर पाउब यार। नहीं यार, चला भैया, हे जाना, चला यार, चला उठा जाना, चला चली। चला, दोही लकीर हम तूरब ना, तू तूरे, हम बीनब। हाँ ठीक है, हम ही चढ़ जाबे, तू हम चढ़ के हिलाई देबे और तू बीन ले। चला ठीक बा। हाँ चला। और पकड़ा जाब तो? पकड़ा जाबे तो यार, जो ना पकड़ा जाबे भैया, तो हमहू तो रहब साथ हुए। चला। चला ठीक बा, उठा। हाँ चला, चला चली के कहू के हम तूर लीन जाए अमवा। ऐसा पेड़ में तूरे, हाँ, जौने पूरा झूरे लदा रहा है। झूरे? अब फिर हेरे के पड़े कौनो पेड़ ओड़। चला देखा। चला, चला, चली देखी। हाँ, वह देखा, बहुत बढ़िया फरा बाटे। चुप रहते, का कटहर फरा बा, एकदम नींद नींद बा, ओका तुरब्या। अरे यार, टिकोरे में तो आजकल मजा है यार। टिकोरा जिंदगी में चला आवत है, तुरत उहे तोहार आदत पड़ी बा। अरे तो यार, टिकोरे में आजकल स्वाद है और कौने में स्वाद मिले ना, बड़े वाले में स्वाद वाद ना है ना भैया। बड़े में स्वाद ना है यार, पूरी जिंदगी ये बिताया, बताओ तो। हाँ, कुछ तो लेके आवा ना है ना, हम तोरे के ताए। तो? और ईंटा गुम्मा यह परा है और भका भक गिराई हम। पागल हो गया का एकदम से तू? मारी फट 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 अब्बे। और जो ना का कहते, दो चार ठी डंडा तूर ले और तूर के संथर कई के और लेके भाग लेन जाए। ओसे आसान तरीका बता दी ना, ठीक बा? वो कौन तरीका है भैया? इतना बड़ा ले बम और मारा एक दाम सब धुआं हो जाए। बहुत सही दिमाग बताया भैया, तब तो फिर एक दाम सब गिर जाए। और जौन मेहरारू लेके जाबे आम, अब्बा वहीं लेके जाबे वो शाम। हाँ। तो वहीं भुनभुनइहे, गरियइहे, कहिए भगवती काटू आम लेके आया है। भैया, ऐसा है, जल्दी जल्दी चला, इकट्ठा कर लीन जाए ईंटो गुम्मवा। वही से ले तूर। वही से ले तूर, और जब तक जाबा बम हेरे। और जल्दी जल्दी तूर ले ना, जेकर आम अगर आई गया, देख ली ना, तो 20 गारी और 20 लाठी इकट्ठे दे, एक तो चोरी करे आया। राजू, देख ले अब जौन होए। चल जल्दी इकट्ठा करा। हाँ, चला फटाफट। पर दो चार गुम्मा हो बाटे, तीन चार गुम्मा हे बाटे। हे भैया, फटाफट ले तूर। पागल हो गया है का? आम तूरे के बा, पेड़ तूरे के बा ऐसे। अरे राजू, देखा अब्बा माई भर भरा गिरे यही से। और कुछ छोटवा ले, उतने देर पूरा घौजिए गिरिए अबे। अरे यार, घौजिए जरूरत ही है यार भैया मेरे। चल, अब जैसे करे को वैसे हाँ। इकट्ठा कर लेते हैं। इकट्ठा करा, भर भर। हम मारी तब तक। मारा। हैं? अरे यार, सारा लागत है। लाओ, जल्दी जल्दी लाओ। देखे, मुंह ना फोड़ लिया तू। अरे साला, लागत है कौआ ना गिरे का हो? बहुत। या गिरा, हे, हे, हे। हाँ, या बिन ला, गिरा। बिन ला, बिन ला, बिन ला, फटाफट बिन ला, फटाफट बिन ला। और एक आध गिराई। या। वाह, देखा था? हमें लागे जो तूरे अटक गराई। हाँ, वही डरिया मटका बा। अब अहिनो एक आध दुई ठोर बा। वाह, देखा। बिन ला, बिन ला, बिन ला, फटाफट। फटाफट बिन ला, फटाफट बिन ला। हाँ। अरे राजू, तू तो टोवत है यार। पक्का उक्का हेरता का? नाही, कटौली आई। कटौली यार, ये तब तो बहुत अच्छा है भैया। कटौली ने आजकल मेहरारू हेरत ही। चला ठीक बा, तीन आम होई बा। तीन आम होई गा है, इतने में तो होई जाए। होई जाए। और एक काम करा। हाँ। एक ठी में चला छील के पहले खा लीजिए। चला। नमक वाला आया है? अरे राजू, नमकवा तो भैया नाय ना, ये तो बात गड़बड़ होई गई, जो ना नमकवा तो नाय ना, चला फिर नमक व्यवस्था करा जाए और चला, हम निरमा लाई, वही बोर बोर खा लीजिए। चला, निरमा लाया है और लहसुन के मैं उखाड़ लीन जाए यार। बैठा जल्दी। चला। ला भैया, जौन कुछ ले हुआ, जौन फटाफट निकाला, नहीं जेकर आम आटा वैसे चोरी के है, और आए तो बहुत लती है हमें तुम्हें। हाँ। ले पकड़ा जल्दी। ई भैया, ई टाइट वाला निरमा लइके चला, भौजी वाला, जोना ब्लाउज जोना छाटत रही का? सारे लेके पागल हो जाएगा। नमक आज निरमा आऊ। राजू, अच्छा, अच्छा, नमक है, सफेद है, सफेद वो रहत है, तबे हम जान पाएन का। अच्छा, चला, ठीक है, मगर फटाफट छीला, सुतिया लाया। सूती ना, कहबे हम जिबछोलनी लेके आई मंजन करे वाली, पकड़ा जल्दी से। तो का ऐसन खाई जे? जल्दी जल्दी खाए ला, खाए को तो। हाँ। ना जेके आए ना, एड़े बेड़े ये एरिया टहरा करत है। अगर देख लिहिस, तब? तो पटरा कह दे, यहीं बिछा दे। चला फिर झटाझट एक वो निकारा माल पानी और फटाफट गांठ के बगल हुआ, नहीं तो तुहू को हुरे, हमहू को हुरे। जितना उकर यहाँ। हाँ हो, जमत तो है। नमका है ना? हाँ, नमका। जल्दी जल्दी खींचा। हम तो जानी बस वही लेके आए हैं। खींचा, खींचा। अरे भैया, झटाझट खाइन रहा। छिलनी तो लाइन आए ना। ले यार, देखी जौन है, अमोना शायद तोड़ लेत होइहैं, दोपहर खाना खावे चाहे, तो तोड़ पटरा कर देता हमहू हमार। भैया जयराम। राजकुमार भैया। हाँ तो भाई। यार वहीं घेर्राऊ बगियो में यार एक ठे आम पेड़ लगाए ही। हाँ। वहीं आम फरा बा यार, उहे सारे हमारा अमवा तूर लइ जाता है कोनो यार। हाँ। चला यार। अरे भैया, टाइम नहीं ना हमारे पास यार, हम जाते हैं, अंत बहुत इमरजेंसी है यार। कहाँ जाता है यार? जाते हैं, दूध दुहे का है। केकर दूध दुहे बा? अरे कुकुरिया का। हाँ, कुकुर दूध दुहला है कब से हो? अरे 3 बार आवे तो 2-3 घंटा बाद बच्चा दे यार भाई। ए भाई, चला, चला यार, एक काम जानता है ना, तुमका चलो, हम अमवा तूर दे दिए हम, अपने मेहरवा ले जा, गलका उलका खवाई दिया यार। अच्छा, तहर बात है, चला, सुन लेत ही, और केहो तो ना जाए। चला यार, ना धुआं, अमवा मा तूर तार के चटनी खाई लिए सारे। ठीक है, देख लो। हो यार राजकुमार। हाँ भैया। लागत यार, खाना खाए चला गए दोपहर में, कोनो काम तूर लिहे बा यार। लागत हमहू के बात हो रही है। चलो, अगर मिल जाए तो इनका आज हम मनई बनाए। चला, देख यही कहाँ होने वाली खतूरा। चला। चला यार, देखी ना कोनो जूता हो यार। चलो देखा भैया, अरे यह तो कहाँ? का हो? का भाई जूता है? अरे यार, आम बड़ा खा रही। देखात ना, ना तोरे अखिया में बटन पेले बा। आम खात है। हमारा सबका अमवा ये तूर तूर पेला था। डंडा लाओ तो सठी। ये बतावा, कहो, ये बतावा, हम रोज दोपहरिया फेंकर के मरी तही आम रखाई थी मैं सब, तबे सारे कहे रोज के काम काहे कम हो जाता हमरे पेड़े में। अरे भैया, हमें सब बहुत दूर से दूर के लेके आए हैं। कहो, इनका चिन्हा था कहाँ कहीं ने? का चिन्हा था भैया, वही पुरौना का है, परवा का है, नारा परवा का है। ये बतावा। अरे चिन्हा था का करबा, तोरन तूरे ना है ना बस। का हो? हमारे में ना। देखिए रुका, हम अपन आम पहचानी थी। का हमार निशान मारे रहा का? ओमन सुई से इंजेक्शन लगाई थी, ओमन जानी थी हम। तो हमरे आमे में जौन तूर के लेके रहन कटौली रहा है। अरे भैया, यही ए भैया, यार, हमरे पे यही मगर तूरे हम ओकर पहचान थे। अच्छा। चला के गोदर बढ़िया। हाँ, इनका डंडा ऐसन गाजा गोदर बातें छोड़ा। डंडा ला पहले इनका पेला। कैसे बोल तूरे हाँ? आज फिर अब तू रहिया? अरे भैया, काहे, काहे राजू? अब ना, अब हमरे सब भाई, यार, अब कहिया बारह ना भाई, हम ना आज फिर अउबे? अरे यार, हम फिर अउबे आज बात हम ना आ रहे, अरे नहीं लेके आई हमका। के लेके आ रहा? ये नहीं। आज बात है, पटा से छितराई जरा फूट का करे। अच्छा भैया, अच्छा भैया, अब ना आओ, अब ना आओ, अब ना आओ। तो कहे हम